जय हो काली कलकत्ते वाली, तेरा वचन जाए न खाली। या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता। हाँ, नाहीं। अरे भेजा कौनो ग्राहक, कस्टमर मालदार, कई दिन से माछी मारत ही, लवांगो कपूर के नाहीं व्यवस्था हो ना, नाहीं। अरे बाबा जी, अरे कुछ खर्चा बर्चा होई? अरे बच्चा, अरे तू लोग घूमते ही टहरत रहबे, कौनो काम धाम करबे, हाँ? यहाँ बोहनी बट्टा होत नाहीं बाटे, यहाँ लवांग कपूर देखत है, फालतू जल जात बाटे यहाँ। कई दिन से एको ग्राहक नहीं आन, कौनो ग्राहक उराहक लियाओ, सोचा कौनो जुगाड़। अरे बाबा जी, अबहीं सोची थी। बच्चा, अरे जा, जा गाँव में कौनो कलाकारी करे, या नहीं भूखे मर जाबे, समझे कि नहीं? हाँ, कई दिन से देखत है समोसा खाए नहीं हो गया, हाँ? ठीक बा, ए धुन्नी लाल, चल बे। तब तक हम आपन शुरू करते ही। जय हो पपीता देव। हाँ, इतनी जून की एकरे डीह पे ई सब बीमारी उतर के आवे चाहे ओकनी जूनिया हो। जा, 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 जल्दी, जल्दी जा। हाँ, नहीं बाबा तोहार भूखे मर जाई। चल बे धुन्नी लाल। हाँ भैया कल्लू, चला, हमरे तोहरे सहारा बा और का। दोहई सरकार की दोहई जगदम्बे, ना, नाही। या पहलवान वीर बाबा, नाही, हमार काम हो जाए तोहका जोड़ा पहलवान चढ़ाऊ, नाही, अगर यह तो तोहर गऊ का पूत हराम है, नाही। इतनी जूनिया रे ना, ई है बीमरिया हो ना। सोन चिरैया नारी नारी, कोठा कोठा, दाएं होय, बाएं होय, ऊपर होय, नीचे होय, आकाश होय, पाताल होय, उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, जिधर होय, सब बीमारी खींच के डीह पे रख। नाही, नाही, ना, ना। चुप, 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 चुप। अबे कल्लू, का करते है? अबे धुन्नी लाल, चुप रहो। काहे? अबे चुप रहो, बोकरी चोरावे आई है। हाँ, गुरुजी जवन कहे आए, और नहीं तो पकड़ जाब ना, पेला जाब बहुत, समझे नाहीं? लेकिन ये तो बनवारी के है यार, थोड़ी बड़के पप्पा के। अबे चुप रहो, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, समझे कि नाहीं? हाँ। अबे यार, हमका देख के बोकरी के चिल्लात रही, तोका देख के काहे नहीं चिल्लात? हमका जानत है, हाँ, वो सोचत है चरावे लइ जात हैं, खेलावे लइ जात हैं, यही बहाने चल चोराई के रख देई, और फिर गुरुजी अपन काम कर दें, फिर एका छोड़ देवा जाए। अब काहे चिल्लात बे? अबे बच्चवन चिल्लात हैं। बच्चवन के हम ले लेई? अबे बच्चवन के ले लेबे का, पूरा परिवार के ले चले का हुआ, हाँ? बहु भोज खाए बरे ले चल दे का? मैं, मैं, मैं। अरे वाह कल्लू भैया, मान गए। हाँ, तू एक नंबर का चोर है, लुच्चा है, लफंगा है। चुप रहे, हमरे साथे का तू साहूकार है? हाँ? साधु संत महात्मा है? मैं, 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 मैं। अरे हमार बच्चवन चिल्लात है नी, और ई बोकरिया हमार कहाँ गइन कुल? इहू नहीं देखात है नी, कहाँ गइन? हमार बोकरी आपन बच्चा छोड़ के कहूँ जात नहीं, हमका लागत कौनो दहिनातिन लई गवा है नी, कौनो कलाकारी अहई है। अरे ए झिनकू क बप्पा, सुनत है? हियाँ आवा जल्दी से। का आवा, जब देखा चोकरत रहत है, हाँ? हियाँ आवा, हियाँ आवा। अरे हियाँ आवा जल्दी से, देखत है इतना बड़ा कांड होई गवा, तोका तो हमेशा चोकराइन के लगा रहत है। ए सुन, जब देखा तब अपने इशारे पे हमका बुलावा मत कर, समझे कि नहीं? तोर गुलाम नहीं है, हाँ, तोर पति है। अरे मोरी माई रे, हम का कहा थे, का सुना थी नी, काहे बिना चिल्लात है नी। देखत है, यहाँ कौनो दहिनातिन भगवती गाड़े हमार बोकरी खोल के लेके चला गवा, बच्चा खाली छोड़ दिए हैं। फालतू बकवास जिन कर, समझे कि नहीं? कहूँ तोरान होई, गई होई अगवारे पिछवारे, हेर यहीं कहूँ मिली। अरे हम कहा था यही कि जब से बियान बाटे है बोकरी, तब से आपन बच्चा छोड़ के कहूँ जात नहीं, तबो हम आगे पीछे पूरा ढूंढ लिया, कहूँ मिलत नहीं बा। नहीं मिली? ऐसा है चल, कौन साला धरती पे ऐसा जन्म ले ले जौन बनवारी के बोकरी खोल ले गया, हाँ? हम कहत रहे, हे समझावत रहे, लेकिन समझत नहीं रहे ना। दुनिया के तू लूटत रहे, आज तोहका केहू लूट के लेके चला गवा। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, पाताल लोक से ढूंढ लियो भाई। हाँ, चल दही अंडा कटाउब अंडा। हाँ, ऊ हगत हगत मर जाए, पेचिस पड़े लागी हो, समझ लियो। ऐसा है सब छोड़, चल हमारे साथे। हाँ, चल बरगद वाले बाबा के लगे। हाँ, ओझा है, बहुत पक्का ओझाई है उनकरे अंदर। हाँ, सब बताई देही। चल जल्दी। हाँ, हाँ, ठीक बाटे, चला, चला। बाबा। का है बच्चा? अरे हम कहा एक जने के बोकरी, हाँ, काम कर दिए। हाँ, बस आवत हैं, अब बस आवबे करही। हाँ, अपन काम बनाओ, अब बढ़िया पैसा गांठो। हाँ, हिस्सा लगाओ बराबर। अरे बच्चा, तू चिंता मत करा, एक काम करा, तू लोग फटाफट यहाँ से गायब हो जा। हाँ, नहीं उनका पता चल जाए कि बाबा के मनई है ना, कहूँ देखे हुए बोकरी सरकावत, तो पोल खुल जाए। हाँ, बाबा का बवंडर बनाए देही मार मार के। ठीक बा, ठीक बा। बाबा, बाबा की जय हो, बाबा प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। और कहिए, कैसे हो बनवारी प्रसाद प्रजापति? जय हो, बाबा तो बहुत बड़ा अंतर्यामी हैं। अरे झिनकू के बप्पा, बाबा तो बड़ा अंतर्यामी हैनी, बिना सब कुछ देखेन बतावत हैनी। अरे चुप रहो, बाबा बहुत बड़ा सिद्धि हैं। हाँ, कैलाश में बहुत दिन रहेन, हम इनका जानी थी। अलख निरंजन। बताओ बच्चा, बाबा के दरबार में कैसे आना हुआ? अबहीं तो बाबा सब कुछ बतावत रहेन ही, इतनी जल्दी सब कुछ भूल गए ही। अब हम लोग आए गए तो पूछत हैं कि कैसे आया है। अरे बाबा, हम लोग पैदल आए हैं दोनों जने, और का? अरे बच्चा, हमारा कहने का अर्थ ये है कि किस प्रक्रिया में आए हो, क्या कष्ट है? बाबा जी, बात ऐसे आए ना। तू चुप रहा, हम बोलत हई ना, हमरे आगे तू का बताई पउबा? बाबा जी, बात ऐसे रही ना कि पता नहीं कौन हैजा काटा भतार गाड़ी या के लई गवा हमार बोकरी, हमार बच्चा रोवत है नहीं, ओकरे प्लास्टिक के कीड़ा पड़े, भगवती माई उठाए लई जाए ओका, बड़ा बड़ा ऐसे फोला पड़ जाए, फफोला पड़ जाए। अरे बच्चा, तुम्हारे कहने से किसी को कुछ नहीं होगा, जो करेगा सब ऊपर वाला करेगा, ईश्वर। हम ई कहत हई बाबा, जे लई गवा होई हमार बोकरी ना, या ऐसे जैसे यह कंकाल खड़ा बाटे है, ऐसे कंकाल होई जाए। हाँ, समझ ला, हम ये चाही थी। अरे बच्चा, ऐसा कोई बात नहीं है, बस रुकिए, करना क्या है? ए बाबा जी, अब तोहरे लगे आए हैं, तनी देख सुन लेता, देखता हमार बोकरिया बा कहाँ। हाँ। ऐसा है बच्चा, तुम ही हमसे बात करो, इनका तो पारा बहुत हाई है। जय हो पपीता देव या मेरे मालिक, ना तोका जोड़ा पहलवान चढ़ाउब ना, अगर न काम न करे तो तोका गऊ का पूत हराम ना। इतनी जुनी आई रे ना, बनवारी के बोकरी आई है राना ना। हट, नाहीं, तोका जाए के परी, नाहीं। या पपीता देव, इनकर बोकरी अबहीं जहाँ होए, अबहीं तुरंत इनके डीह पे पहुँचावा। हाँ, तोहका जोड़ा पहलवान तीन चुड़ैल के मुंडी, हाँ, चढ़ाउब, हाँ, नाहीं, हाँ, गड़ौर के चौराहे पे निकारी करवावे पड़ी ना। हुआँ दुकान खोल गए बाबा, हुआँ कुछ ना होई ना। साउंडी होटल पे ना, हुआँ मनई रहा दे ना, ना, नाहीं। सोन चिरैया नारी नारी, उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, ऊपर होय, नीचे होय, आकाश होय, पाताल होय, नाहीं, सब ढूंढ के सारा बीमारी डीह पर ले, बीमारी नाहीं, जौन लेगा होय, तोड़ाए के गई होय, ऐसे होय गए, इनकर बकरी, इनकर डीह पे आवे चाही। अबहीं तो लवांग कपूर दे देता ही, तो के बाद में मिली तोका। हाँ, काम कर। ना रे, बिना काम के मजूरी, मजूरी मिली, मिली मजूरी। का करे बाबा जी, इतना खाए लेते जौन मार हिचकी आवत बाटे, हाँ, कि केहू तोहका याद करत बाटे है। अरे महारानी, तू चुप रहा, बाबा जी मनावत हैं। अरे दोपहर भर का हिचकी लेत रही है का कि कुछ कामो करी है? तोरे हाथ गोड़ जोड़ी, तै चुप रहो। पहली बार आई है का ओझाई के देखे, हाँ? अगर कहूँ बाबा जी गुस्सा आई गए ना, तो सराप दे देही। देतन ना, हम थोड़ी ना पी थी। अरे मोट बुद्धि, वो शराब, शराब नाहीं, सराप। हाँ, समझे कि नाहीं? बच्चा। बाबा जी। अब जब भी आना, आप अकेले ही आना, हाँ? हाँ, ठीक है बाबा जी। अरे, हमार बोकरिया कहूँ पता चली कि नाहीं बाबा जी? पता चल गई है, बोकरी तोहरे घरे के पिछवारे बा। कवन दहिनाती भतार गाड़ी, हाँ, नदी के गाड़ा, ओकर बताई दे, खाली नाम बताई दे बाबा जी, हम ओकर ना करेजा में ऐसे घुस के कहा थे, इतना घूसा मारब ना कि उलट पलट जाई, ओकरे छट्ठी भरे के हम दूध याद दिलाई देबे, तू खाली नाम बतावा हमका। अरे बाप रे बाप, लागत बे यही के ऊपर कौनो फूलन देवी सवार होगी। अरे बनवारी को पीछे ले जाओ। ए, ए, झिनकू माई, चल पीछे। ऐसा है बच्चा, बाबा का ये काम नहीं है किसी का नाम बताना, हाँ, झगड़ा लड़ाई हो जाएगा, खाली इतना बता दे रहे हैं बस। ठीक है बाबा जी, आपके बहुत बहुत कृपा, आप बहुत बढ़िया हैं। चलत ही, जय राम। अरे छूछ पैलगी जीव झन। मतलब? अरे बच्चा, कुछ दान दक्षिणा दे जाओ, हाँ? हल्दी कपूर यहाँ जल रहा है, लोहबान सुलगाए है, हाँ? ठीक है बाबा जी, 5 रुपया बा जेबा में। अरे नहीं बच्चा, अगर तुम घर तक पहुँचे, अगर हम यहाँ से छोड़ दिए तो बकरी फिर चली जाएगी, हाँ? बाबा जी, छुट्टा तो नाहीं बा, होई तो छुट्टा देओ, या 500 का नोट ही बा। ऐसा है बच्चा, ये 500 देओ और 151 उधार लिख लो, क्योंकि 551 बनता है। अरे बाबा जी, आप चिंता मत करें, अगर हमार बोकरी मिल गए तो आगे हम और फायदा कराउब, हाँ, और हम समझ लेबै। अरे झिनकू बप्पा, तू तो कहत रहा कि हमरे लगे जहरो खाए के पैसा नाहीं बा, ई 500 कहाँ से निकल आई? पैसा है, बोकरी के सवाल है, समझे कि नाहीं? हाँ, निकल गया तो निकल गया, अब का झगड़ा करबे का? चल, चल, चुपचाप चल, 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 चल। जय हो, जय हो पपीता देव। चुप, चुप, तेरी की चुप। चल बे धुनेलाल, निकल, निकल जल्दी। अबे यार, जहाँ से लिया रहे, चल हुआँ बांध के आई, हाँ? हियाँ है, पता लगा, केहू और उठा लेगा, कुकुर ने चिया ले, हाँ, तो फंस जाबे हम लोग। अबे चूतिया, फंस तो ऐसे जाबे। वो कैसे? घरे कौन के पिछवारे ना है, बाबा जी कह रहे हैं कि पिछवारे है। हाँ, सुने नहीं का? हाँ यार। और सुन, और हम दोनों जने भागत है, क्या आवत हई, अब पिछवाड़न देखी, हमका तो उ लोग देख लेन ना, तो समझ लेव, ठीक होई ना। ठीक बा, ठीक बा, निकल जल्दी से। तो देख रहे झिनकुआ के माई, हाँ, बोकरी मिल गई, हाँ, चल, चल जल्दी। इतना खुश का होत है यहाँ? आपन बोकरी अपनन के मिल गई है, अब 500 रुपया हमार बेकारे चला गवा है। अब एकर पगहवा का भवा? पता नहीं कहीं दही नाती काट लिहे बाटे एकर पगहा, बतावा। कहूँ टोटका टमन त नहीं करे बिना काट लिहे सी पगहा हमरे बोकरी। अरे सब छोड़, हाँ, जवन होई बाबा जी निपट लेंगे, अगर ऐसा कुछ होत है तो बाबा जी बताते हैं, समझे कि नहीं? हाँ, चल। हट, हट। क्योंकि आज मिल गया। का बाबा जी, कितना गांठे हो? 500 मिला बे चेलवा। तो यार 200 हमका दे। 200 हमका दे। हम का मल्हार गऊ? हाँ, ऐसा है, 100-100 रुपया ले लेव। ऐसा है, बोकरी हम लोग चुराए, बोकरी फिर रखवाए, तू हियाँ बैठ के खाली हियाँ ढोंग करा है बस। ढेर के तीन पाँच मत करा, नहीं चुराई ले मसाल चढ़ाई देब ना, तो बौरान घूमे रहबे। आ यहू जान लेव कि तू है एक नंबर के ढोंगी, तोहका हम लोग बैठाए है हियाँ, हाँ? हाँ, हमार नौकर है तू, समझा कि नहीं? आ कहूँ गाँव देश में बताई दिया कि ढोंगी है, ढोंग कई के लूटत है ना, पेल जाबा अलग से, समझा कि नहीं? हमका लोग का, हमार लोग का कौनो रोले ना है, हम लोग तो पर्दे के पीछे से रिमोट से कंट्रोल करत ही। हाँ यार, सही कहे, ऐसा है, छुट्टा दबा नहीं, ले लिया बाद में।